गया सब पे छुड़वा दिया हियाँ से। नहीं, या तो ई घरे में ऊ रहे, या तो हम रहबे। अरे भैया, तू ना जा कतौ, वो चिनार चोदी का हटाओ यहाँ से। नहीं कहा, हम भाग जाई और तू तोहार दिनों बेटवा ओका रख ली। नहीं, यह ना होए, हमरे जीते जीते, जब तक हम जिंदा रहब, ना होए। बेटवा जौन है ना, ओका छोड़िहै ना ओका। ना छोड़े, मारा लात, गांड चोदी के हचाका। क्योंकि वो स्वाद पाए गए हैं, एक बार जो स्वाद पाए जाते ना, हाँ। तो छोड़त नहीं जल्दी से। अब वो पता फूकी वही तना का है। देखा का ये तनी मोट करिया, देखा का ना नीली लेका धनी। हाँ। हाँ। पातर कोखा कबो न सोखा एक। जौन है मोट सा ना जा, थोड़े पतरे में जाए, जुट जात है वो। अरे भैया, कबई ना नान देखाते हैं भैंसा जुटत होई, आ तू ढील ढाल मोटा टाटा कम उलरे पावत होइया, गेंद से उलर के उतर जात होइया। अब वह यहाँ पातर पातर मार चपकाए ला लियत होइए, आ करिया वह के गुड़ी मुड़ी कह दियत होइए, यही में उ राजी है, तू इतना कह पौते नहीं कुछ हुए के। अरे एक दिन तोहरो गलती है, एक दिन ना करत रही है। वाह, वाह, बड़ी गुण का है। खपारी हत गाड़ ले है। का जानी कहाँ के, ओके चिनौटिया, चिनौटा, तमाकू एमा भर दिया, मींज के, एक ओका भैया चुटकी। दिया। क्या भैया ओका हटा। भैया हटा। छोड़ा ओका। चला। अरे रुक, रह जा सारे गए। अरे भाग, अरे सुन से पहले बात सुन। अरे बप्पा भैया आवत रहा है, हाँ। बताए नहीं पाया सारे कि आवत है। अरे तो हमका का पता कहाँ है? कहाँ है सारे के? अब भौजी वही तरह के है, वो जौन है बता नहीं सकती कि तोर भैया आवत है कि बप्पा आवत है। भौजी तो मजा मिल रहा तो कहाँ बताई? ए यार भौजी तो हियाँ बैठी है। हाँ जी? लागत भैया बप्पा इनके मारी से करिहाँ भौजी? छेड़ कर दी। हाँ। का भा भौजी? का बताई तू, आज सबके काम वही तो न करात है। हमको घर से बाहर जाए के पड़ गया। तुमको पता नहीं रहा कि बप्पा भैया कहाँ जाना है? हमका सबको बताए हो तो पहले कि हुआँ आ जाना, हम काहे बरे उबे करी? तुमको सबको पता नहीं ना। वह दोनों को माटी दीन जाए, हैजा गाड़े, तुम्हारे सबके चक्कर में जो ना हुए, हम घर छोड़ा, मनसवा छोड़ा। घर से निकार दीन गऊ, के वजह से निकारी गऊ हूँ? तुम्हारे दुई जने के कारण निकारी गए। हम दुई जने का अपने मर्जी से आवत रहेन का? तुम तो बुलावत रहो तो आवत रहेन। हम का बुलावत रहे ना? अच्छा, हम सब तोरे लगे आवत रहेन तो कह दिए कि रहा कि हैया गड़ो भाग जा, ये सब लगे ही ना करे, तोरे भैया से बता दे। जब नहीं बताऊ तो हम कहें भौजी खुदे मना दे ना, तो हम खुदे चले आए। हाँ, हाँ, भौजी के मना है। अच्छा, जब मन नहीं रहा तो काहे बरे फिर नहीं डांटत रहू हमका सबका भाई? डांटत रहे नहीं, मानत रहे वो। काहे नहीं डांटत रहू? सोचत रहू ये जब ना कि चला, वो उनका कहा कि वो बहुत मोटा है, दोनों पातर पातर हैं, जो ना हम पातर यहाँ हो जे, हमको देखा फंसाए ना बताई दी था हम। ऐसे बप्पा हुआ जो ना चार पांच डंडा मारी चुतरे में अभी तक का दरारा बना है, गा नहीं ना। तोरे चलते मार खाए नहीं, तो मार नहीं खाए रही है। घरे जाए तो वो भाई जो ना भैया अरे बैठा हूँ, ये लेके लाठी हेंगावे। अब बप्पा सीधा गाड़ी में डंडा डाले, सीधा कूदत है। दू जने के कारण तो हमहू का एकदम जंगल में भागे के पड़ा। ए यार, अरे तू का का है? छोड़ा, चला, चली हम तुम। नहीं, हाँ भाई, हमहू तुम गांजा जावा जी। हाँ यार, ए, चल चुप्पे, सुन, पिछवाड़े, पिछवाड़े लौंडिया के चक्कर में पड़े रहा दो। अब चुप्पे रहा। पिछवाड़े, पिछवाड़े चल, घर में घुस जाए कोई। पप्पा हरे बाद में ये देखे जाए कोई। तो बैठ रह, बैठ रह ये। आज तू लाठी मुंह से। अरे, अरे, ये ले है का? ये जाए का है। चल, भैया, बप्पा लगे चला चली। हाँ। चुप्पे यार, मेलहावा जा यार, नहीं घर में ना जाए के मिले भाई। हाँ, चला। कह दीन जे ही, भौजी को फंसा दीन जे, कह दीन जे भौजी हमका बुलाई, बजिया। हाँ, हाँ। है ना? हाँ, चल। अरे बाप। अरे बाप। अरे बाप। अबे, ये का करे? अरे भैया, माफ कर दिया। अरे, हमारे सारे गंधे लगे। ये हमारे सारे गंधे लगे तो भाई। अरे भैया रे। अबे, सारे भौजी कहत रहे। अरे, सारे अरे, माफ कर दिया। अरे, माफ कर दिया। ए, बप्पा को उठाओ पहले। बप्पा को उठाओ। अरे भैया रे। ये सारे इतने गंधैले सारे हैं। गंधैला नहीं ना। पहले सारे के गंधैले सारे। अरे, माफ कर दे भैया। अरे, माफ कर दे। अरे, माफ कर दे। हे मारा ना। यार, हे, अरे, ज्यादा लुरिया नहीं, मार खावा जी। अरे, माफ कर दे भाई। अरे, पप्पा, हम बताई। हम बता दे, इनका सारे घर में रखे नहीं जान लिया। अरे, अरे, निकाल दिया। भौजी बुलावत रहे तो जात रहे ना, ऐसे अपने मर्जी से नहीं जात रहे। भौजी बुलावत है, सायो कहे तो सुबह साले छोट है, बड़े है रे होते। तोरे बिना कुछ काम नहीं करी ना, भौजी बुलावत तो का बहू को पूछे है का कि करी कि ना करी? हम सब कहें भौजी से। का कहा है? हम उनसे कहें, हम कहें कि ऐसा कर, हम अब ऐसे ना हो पाए। भैया से पहले पूछ लिया तो कहें ठीक है। वो फिर ऐसे फोन लगाई, फोन लगाए के बाद कहीं हेलो, इनका सब काम बगिया में बोला के ले जाई था, घास उठवावे का जाई, तो उधर से सही तू कहे कि जानो जा, तो कहीं ठीक है, चले आया भैया, कहा था। तो तू भी जाए ला जा। धैलो सारे। नहीं तो। सुन पहले सारे, सारे तोर भौजी आ रही हो, सारे तोहे महतारी समान भौजी होत है। अरे तो हम सब गई ना घास गन की लाभ कुछ घसिया उठाई दिया, हम सब लेके चली तो वो जौन है, हम सब ए भैया, अब हमका चला लड़का आई, ठीक का लड़का है? हैं? अरे मोर काका, का लड़का है? माफ कर दिया। लोग सारे के। अरे भैया। दूसरा बियाह करके लोबे मेहरारू, साहब हो गए, क्या साथ चढ़िए सब? नहीं, अरे नहीं, नहीं, अब भौजी नहीं। कैसे? भौजी कही कि तुमने घसिया उठा दिया, और जब घसिया उठाइन, तो हमका ठेल के जौन है, हमरे कोरवा में चढ़ के बैठ गए, हमका दबावे लाग, हम कुछ करिन थोड़ो है। तो तुम्हारी अरे, हम ए भौजी, होश में हो जा, हमसे ये सब न करा, नहीं भैया बता देब हम। हम कही नहीं, कहत रहे कि अगर ना करिया तो हम कपड़ा फाड़ देब, भैया गाँव के मरे बोला के चुका फंसा झूठ बोलता है, झूठ, झूठ बोलता है। अरे यही तो कहत रही भौजी, हाँ, तू सही बताओ, तू सही बताओ। अरे वो भौजी कहत रहे घास उठा दे, पकड़ के लहंगे उठा दे, अबे, घास उठा दे। ऐसे नहीं करी हम। अब बताए साहब, एक किनारे यहाँ अच्छा, अच्छा, बताओ, अब तुम्हें विश्वास है? अरे, मतलब, जान के नहीं उठाया, वो घास ही हम घास उठा दे। अरे, के साथ है वो? तू खाए रहा तो देखिन सारे, ओका कहते हैं तू, अरे। हैं? ओका नारा खोलते हैं तू। अरे, नहीं, कहाँ नारा है? वो हम कहना छोड़ दिया इनका, वो इनके पकड़त रही ना। चला भैया, छोट भाई, माफी दिया। बुलावे कब? कहे कि अगर ना करिए, जौन हम कपड़ा फाड़ दो, वो ये चिल्ला के सबका बुला लेबे। जस अब जस और आवत। हाँ, अबे तो सुना, चला। अब हमारा बियाह ना होए, हम बियाह ना करें, ठीक है? नहीं करा, हम अब इनके सारे दिनों के बियाह करा, सारे इनके। तू लड़ुए रहबा? हाँ, लड़ुए रहबे हम। अच्छा, चला ठीक है। ठीक है। तोर बियाह करबे सारे हम। हाँ, हम अब बियाह ना करबे। बियाह करा। इनका ज्यादा फोय, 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 फोय कला हाँ, बहुत ज्यादा सारे कहता है। इनके बियाह के तो एक ठी, इनके मेहरारू तू चढ़ा, एके मेहरारू हम चढ़ा सारे। हाँ, बियाह न चला। भैया, हमें कुछ सुख भुगाते नहीं, चड्डी के नहीं, सुख भुगात रहा दिया, हम अकेले बहुत हैं दिनों का। लागत बच गवा गा यार, अब ना मार खावा जाए। सारे हियाँ आओ, सारे कैसे झूठ बोली तो सही सही बता। अरे, एक काम करा, हाँ। इनका सारे हियाँ रखे नहीं, सारे बैठा से पहले हियाँ से। इनका। भैया, ये पहले जा साहब, परदेस कमा पहले जा, जा, जा। हाँ, हाँ। भागो ये सारे कोई। हाँ, ठीक बात। माफ कर दे भैया, हाँ, माफ कर दे। हाँ, हाँ। ए, जाए काफी अरे, अरे, सारे सही हो जाए। ए, ए। पैसा कौड़ी ले ले, चल, चली हियाँ से बाहर। ला, चल, पैसा पैसा है। पैसा ना मिले। जा, परदेस कमा जा। पैसा ना मिले, जाओ कमाए के, किराया भाड़ा हियाँ करके, तो परदेस जाओ, जाओ। हाँ। चलो, जाओ। ए, भैया, भागो सारे हियाँ से। कहाँ कमाबे? दे दिया कुछ 500-600 रुपया। ए बे, लौंडियाना में चला जाए, हुआँ बहुत काम आए। आए, लौंडियाना चला जाए का? बढ़िया है। सारे लुधियाना नहीं, लुधियाना। हाँ, हाँ, वही ए, लुधियाना, हाँ। लुधियाना। इनका पैसा दे, 50 हजार ला, पैसा ला, हमका पैसा दे दिया, हम सब चले जा रहे हैं लुधियाना। कमाए के आया? हाँ, हाँ, पैसा तो हमार खर्चा हुआ था। दे पैसा, सोच समझा। अरे, दे सारे का। ई कहाँ से चोरी है? पकड़ पैसा। लाओ। अच्छा, भाग यहीं से। ये का होत है? अरे, आप अरे, बता दे। छिनार फिर ये कहाँ से आ गई? थोड़ा भैया, चल, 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 चल। अरे, कहाँ है? हाँ, जा। सब, सब चल, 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 यार। ये कंठा, हमका जो ने भगा दिया। वो इतना दे यहाँ। अरे, भाई, क्या कहता? चल रहे हैं। आयो रे माँ। एका निकाल दिया घर से। माटी ना दीन जाए। हमें कहे लोग के नहीं, अब चल, चल, नहीं निकलता भाई। कौन भगा के नहीं आए? अब का तू? किनारा का ये हुआ जाए, कोई रात है। कुकुरी के किनारा में परी रहा तू। हाँ? किनारे के ना होते तो फिर का हम कल होते हो? बता दे, हम चली जाए यहाँ से अब चुपके। ना जा। उनका गटवा दबाएगा, हम मार दूँ, कहाँ जाएंगे? ना, वही भी तू। चल, चली जा। चली जा, चुप, चली जा। तो काम रखब ना, ना। हम तुमका जाऊ ना भाई। क्या भैया, क्या यार? जा रे, भाग। तुमका लालगढ़ देखा दे अब दोनों का। जा, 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 जा। बाबू, जा। हाँ। चल, निकल, भाग जा, भाग जा, भाग जा, हमार घर खाली जा। भाग, चुतिया मेहरारू का। ऐसा करो, तुमका कुकुर ही ना मिले है। जा, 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 बहुत मिले, जा। हमका इतना कुकुर ना चाहिए कि हमारे घर आवा। हाँ, तुमका कुकुर ही ना मिली है। पाँव, पाँव चिल्ला, चली जा। कलंक लगा जैसे पाँव, पाँव पिलैया चिल्लात। अब एक लाए ना, गाँव चोरी का। ये देख, मैं आज तक अपने घर में क्यों रहा नहीं? का जानी कहाँ का परिवार बर्बाद कर जाई। छिनारी का तो भाई। कुकुर मिले हमका। तू का?